आज 4 महीना के दिन ओराइ गयल हउवे, बहिन के गोद भराई पर गयल, अपने आदमी काली की माई कियन जाए क ह त काने एको रुपया ना ह। अब माइयो हमार ना भेजलस भयवा काने बिना, अब बियान एक चाहले त कहत है कि भेजब आने बिना। देखी फोनवा लगाई, कही कहिया भेजत है। घंटी ते जात हिया, रुकल रहा। लो उठल। हेलो, हाँ माई, पा लगी। हाँ ठीक है, और तू ठीक हऊ? नाही, पैसा वैसा ये गोद भराई दिन ते ना भेजन है, काली जाए के रहा है, तो उ ना उधर से कालू केहू के अनवार भेज दी। हाँ, भेजले हउवन, पैसा 5000 भेजने हैं, काने चल जाए, अब अकेले पर जाती हम, कैसे जाई? अच्छा हो शिवा के मम्मी, अरे उ खलिया रहा नी, उनके देखे वो दैया लेके आला, एक बार कहिला, उ बेचारी तुरंते सुन लेनी। हाँ, लियाए उआए के आई, अपन इतना काम धंधा कुल देखत परल, तनकी करे ओरे में फरहर है। तब का, अब जनता है, उतना हमार ना करे के मन कहाला, उठब बैठब जैसे अपार होइ जाला, उ इतना काम तोरे घरे पड़ जाला, समझी में ना आवाला। अच्छा, अच्छा, कुल लिपाए पोताए गल घरा ओरा ना कि बाकी हउवे? नाही, हमार मतलब ई ना रहा है, मतलब वही अइले के बाद लिपा पोता और हाँ, अब हमार ना, अरे लिया के आई, कही तो काम उम करे में एक तारे करती रहा है नहीं, जंगरैती नहीं है। तोहार का मतलब, हम जंगर चोट्टी नहीं, यही का कहत हूँ? अच्छा, चला पहले उनसे बतिया ली, देखी उनके कही तब लिया के चली, काहे कि एक्के आखर कह दे तो तुरंत कुद्दल रहन एक गोड़े, केहू अगर कह दी नहीं तुरंत कहियन चली। अच्छा चला ठीक हउवे। नहीं, नहीं। चला अच्छा, तब हम चली, उनसे बात वात कर ली दीदी से, अगर चलत ही तब ओकर बाद कपड़ा उपड़ा हम रख ओख ली। ठीक है, रखा। ठीक है, नमस्ते। अब चली दीदी से कह दे कि हमार माई बोलौले ह, अरे हिम्मत ना पड़े। ए दीदी, दीदी, सुनत ना है, चली हम आई, अपन काम हो तो बोलाए ली, गरज है, लिया के जाई। चली देखी दीदी। हऊ के सहूर हमर तनिको नीक ना लगला। ई फैला के गलन, लड़का बच्चा हन, डोलत हन, आवत जात हन, मान ल अगर गोड़े त पड़ी गल त फाड़ लेई, गोड़ चीर लेई लड़कन का, के दर्द दवाई करी? बुढ़ऊ ना, ई बुढ़ाई में सेठिया गल, उनका दिमाग एकदम खसक गयल ह। खाली फैला देंगे, फैला के चल जइहें, हुकुम जना दिए कि हम काम करत हईला। का बताई बुढ़ऊ के देख ला। गल हुई अब कौनो ये दुआरे, ओ दुआरे चाह पानी पिए बदे सबके घरे घरे। पता नहीं कितना उनके चाही का भूख रहला। ए दीदी। कहाँ? तुहैं कब से बोलाओ, शिवा के मम्मी, शिवा के मम्मी, कैसन का आज उखड़ल पखड़ल हऊ? कहाँ उखड़ल है? ये बुढ़ऊ पर गुस्सा बरत है, देखा ना, उ कुल फैला के गल है। कहने बुढ़ऊ तार कुछ कहने का? नाही, हमार बुढ़ऊ का कहिए, जाने तो बूढ़ पुरनिया है, थोड़ा बहुत काम करन है, अब करिए, फैला के चल जाइए। अब ये देखा, चट बच्चन आवत जातन, रस्ते पर के घर हउए, अगर गोड़े में लग गल, झउआ फाड़ उआ ले। बिनाई का? हाँ, झउआ बीना बदे। अच्छा। झउआ टूट गल ना, तो बुढ़ऊ कहलन, "ई बीन नाई।" अपन मूड सही करा, चले चलबू? कहाँ? माई हमार तुम्हें बोलौले है। कुछ परल का? हमरे बहिनिया के शादी परल है। शादी परल है? हाँ। कहिया है? वही कहले से कि लिया के सीमा दीदी के चली आए, बहुत तार मान जान करें सब जने, कहा बेचारी अब कौनो काम कहिदा करती रहा ले। हाँ, हमार इतना बखान करनी। तब का, का नहीं, अच्छा। तोसे ठीक है आवाले, ते तो जंगर चोट्टी न है, ऐसे ऐसे कहा लोग। सही बात है, देखा चामे का ना प्यार हुआ होला, प्यार कामे का आदमी पूजा कराला। अरे हमार दीदी तू हऊ ने, तब चलबू, बतावत अपने माई से कह दी, लोगन का तन कहे ना चलब, चला। काहे कि तै अकेले जी ना आए, उ उनके लिए आए काहे? नहीं चलब, तोहर माई हमें बहुत माननी ने, हाँ। बहुत माननी। देखा, वो दैया गलालू है, तब वो दैया गलालू तोहर कितना मान सम्मान भयल है ने? हाँ। हर चीज के लिए नाही न, हम बल्कि कम माने नहीं हमार मतरिया उतरिया, काहे नहीं देख, उ एक लड़की बेचारी कुछ कह दे लेकिन जवाब ना देले। तो मुँह चाल बनौले हैला तब माननी। हाँ, सही बात है, तोहर मुँह चाल ठीक है। चला, ठीक है। अच्छा, कब चलबू? चली, कपड़ा उपड़ा रख ले, तोहू तैयार उयार होबू। हम देखा बाजारे जाबे, तैयार रहली, तैयार ना है। लेकिन सड़िया उड़िया, हाँ, तब ठीक है, तब तू चल, चला ऐसे। हम चलब, जा कपड़ा उपड़ा लेके आवा, तो हो तो तैयार है हो। हाँ, खाली वही बैग वैग लेबे अपन। चला। तब ई ना कि चलत रही तो कौनो काम करत रही, बस एके रखा, बुढ़ऊ के दे, अपन कइ ले। चला, हमार बुढ़ऊ कर लेई, हमार बुढ़ऊ समझदार है। हाँ, तोहार बुढ़ऊ समझदार हुआ तो चला ठीक हउवे, हम जाती ने। चला ठीक हउवे। फट दे आवा हमरे घरे। ठीक, हम आवत हिला। जा, 4 दिन के राशन बची, घरे के हमार खर्ची बची। चल, अब 4 दिन चाप के खाब, शादी बियाह में बढ़िया बढ़िया आइटम मिली, खूब खाब। चली। बतावा, कौनी बेला को कहाँ गए हैं, हमरे त समझही में नाहीं आवत बाटे। इनकर परपंच, उनकर परपंच, उनकर परपंच। बस। अरे ए पतरका। का हो? कहाँ मारे ले जात हो बहिनी, बड़ा फास्ट जात हो। बैठो, बैठो। ऐसा है ना? हाँ। जौन है नहीं अपने बगलिया का। अच्छा, अच्छा, वो प्रधान बो। प्रधान बो, अच्छा। हाँ, तो उनके बहिनिया का बियाह परल हुआ। हाँ। उनके नैहरवा ना हमार बहुत मान जान होला, बहुत मान जान होला उनके नैहर। हाँ, बहुत मान जान। उनकर माई जब तक हम न जाओ, तब तक उनका सदिया बियाह ना उनका जैसे होला। हाँ। हाँ, तो वही बोलौले हैं, तो वो कही ना कि जल्दी से लिया के आवा, तो वो जात ही तैयार होए। अच्छा, तू प्रधान के ससुरारी जाबू? हाँ, उनके प्रधान बाबू नैहरे? उनके नैहरे, हाँ। अच्छा। छोटकी बहिनिया जौन ना रहला? हाँ, हाँ, हाँ। वही के बियाह हउवे। अच्छा, अच्छा। चला, कौनो बात ना, शादी बियाह में मनई जहाँ बोलावे। हाँ, जा शादी बियाह में, वैसे भी कतस बोलावे आवे ना, कुकुरन की ना जाए एकदम दौड़ के। कुकुरे की नहीं? हाँ, हाँ। का हम तो कुकुर लौकत है, का कुकुरे मतिन जा? कुकुर ना बहिनी, देखा हमरे बात के बुरा जिन मानू। हाँ। वो दिन तू याद करा, वही प्रधानवा के ससुरारी, तू प्रधान के ससुरारी, तू इतनी बेइज्जत भऊ, इतनी बेइज्जत भऊ, और प्रधान बाबू एके तोहे लुगरी दे रहे, वो मांग ले गई, और इतना झगड़ा तोहसे करे, इतना झगड़ा करे, फिर तू ओकरे बहकावे में पड़ गयू, हैं? वो दिन तू भुलाए गयू, तोहार बेटवा, भतार, छिनरी, बुजारी, सारा करम तोहार कइने आएस। अब तू 2 साल बीतत बीतत तू भुलाए गयू। सही कहलू ह, ऊ तो दिनवा हम भूल गल रहली। हाँ, तो इही मारी कहे कुकुरे अढ़ाई लबेदा। अब आ कुकुरे चार लबेदा मार देबू, फिर दुआरे अइहैं। तो बतावा। उहे हाल तू करे जात हऊ। जाए दा, तब ना जाए ना दीदी। अब भाई तोहार मर्जी। नहीं, हम ना जाब। ए दीदी। हम ना जाब। चला। का भला? चला, देखा बैग उग लेके आई गई, पैसा रख ले, चला। हम ना जाबे। ये कौन बात भाई ले? अरे हम ना जाबे भैया, हमका भुला गईली का उ दिनवा? कवन दिनवा? का तोरे घर में डाका मरले रहली है का? डाका ना मरले रहलू, जवन तोरे भवा के सदिया में गल रहली, तोहर माई साड़ी देले रहनी, साड़ी ले लेहलू, हमार पूत भतार कुल खाए नहलू, ऊपर से लड्डू का हमर झपिया देले न, उ लड्डू तक ले उठा ले गइलू। फिर हम उहे लेके गांठ चलबू तू? अरे काहे ना, हम तो भुलाए गल रहली, उ तो हमके याद करवा गयल, तब याद हो गयल है। याद करवाए गयल है? हाँ, उ तो दीदी का शुक्रगुजार मानना थैला कि वो नहीं असराल के आज हमके याद हो गयल। मतलब कहलू कि हम चलब, ठीक है? हाँ। हमरे घर वाले बोलौले रहन, बस इनके उसको ले पुसुक गइलू दन से तू। अच्छा, घरे लेके जालू नौकरानी बदनी खटवावा बदे, हम बेवकूफ मत समझा। तो हो गजब बाटू, जात ओकरे नैहरे खटे। हाँ। तो के ना बोलल तो बहुत तेज आची लग गइल। ए छछुन्नर अस बाटी न पुने जाते, जाबे करत है, ले जाके तोहार इज्जत हमार जैसे मत के लेके जाबे ने। हैं? ऐसे ना, ना, जा तू काहे ना, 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 जा, इनके संगे चली जा, इज्जत बिगड़ जाए। अरे हम ना जाब, जा अपने तू नैहरे, वहाँ जाबू टंगरी फैला के बैठबू, हमसे बर्तन मजबू, झाड़ू मरबू। चाप के बतरालू, घोट के बतरालू, वहाँ से फिर ना जाता हमरे नैहर बात। काहे भागी? घोटे बिना जाता रह लिए। खाए त ना रहत रहे, तब वो घोटे बिना गले, वो अपने चट्ठ लड़को ओए में लेके चल जाबी आके। ताना मारत कि जात रहू खा, यहाँ तोहरे आटत ना रह, देख ले डरिया तू। तो हम जाके बर्तन मजे घटवावत रहली, हम उसकाए दे, "ए दीदी, तोरे हाथवा का खनवा बड़ा नीक लगला, ए दीदी, तू रोटिया बहुत, हमके कुल चढ़ाए दे, हम चढ़ जाई।" हाँ। अब हमार आँख खुल गए। हाँ, तो वो खटवाए के एकरे बाद तोहे ताना मेहनी कुल मारत बाटे। हाँ, 30 दिन, हम 30 दिन अपने घरे खात हई, गईली 4 दिन तोरे नैहरे खा लेली, तो आज हम बड़ आदमी हो गईली। अपने तो अपने चट्ठे अपन का देला बियाह के लेके चल गइलू हमरे नैहर, चाप कटाइलू, हर्जा भरबू। ए, का तोहे गचर गचर कर गया, मर जाए तू हुरा के। झोटवा उपाल ले तार, भाग जाई है सकन। चल भाग। ई मारा भागी, ये माई है, आए के चढ़ा देले। ए, देखा, हमरे यहाँ तो पटक है, लतवा, लतवा खपस दे, जानू। कचर दे, हरामजादी। कुकुर नहीं तो बोला, उन्हें ना, कुकुर के नहीं चल गई, नहीं तो बिगाड़े बिना। ए, देखा, ए, नहीं, ताबू, हम ना कहूँ, मरम हुआ फूट जाए, कुकुर है यार। चल, हट, हाँ, ये है रे। चापा बिना करू, हाँ, दीदी, चलब, दीदी, चलब। तोरा पेट ना मरा रहा, तो जोक चल। चापा जालू, 4 दिन चाप के आवेलू ने। लेके आवेलू साड़ी कपड़ा। देखा, ई दिन साड़ी हमके देले रहल ना तोर मतारी, उहो ले ले ले। ओ 100 रुपया वाला साड़ी रह। वैसे साड़ी ना हम अपने घरे में पोछा उ जो हमार 100 रुपया वाला रहा ना, उ महंगे रहा। तोर तो जैसे मालूम था गड़िया पोछा वाला गंधौली। थू। हाँ, देखले है आँखी। देखले है। ये चढ़ाई के खाली भैलिया के कौनो काम ना है। जाबू ना चप्पल वाला कान मारे ना, लाल हो जाए। देखो, देखा, कितनी छछुन्नर बा, कितनी एतनी नारद बाटे, अब्बे तोहे ताना मेहनी मारा तो खाली खाए जात रही ने। बतावा, हमार जाके बर्तन बर्तन खटखटवावा कुल, हाँ। बर्तन मजवावा, झाड़ू मरवावा, गैया के कोवर डलवावा, गोबर फेंकवावा, कुल करा। हमके कुल सहकाए दे, हम सहक जाई, काम करी हम। तू वैसे ही बटबा की हो, तबे न कहत बाटे, अब से आँख खोल ले। अरे, हम आज के बाद